चलो बांध दी तुहैं, खाओ। का बताई, जब से तुहैं पाइ गएन है, जब से हमरे जीव के काल होइ गए, ना कहूँ रिश्तेदारी में जाए मिले और ना कहूँ आवे जाए मिले, खाली तू बवाले घर ही बस। हाँ? कहन सार लोग के से पड़िया ना दियो, पड़िया ना दियो, मगर नाई माने। यह पड़िया दे दीनी, इम दिन भर घास काटो, गाड़ मराओ। दौड़ दौड़ मारत ही मड़िया बिरिचुआ दौड़, रोज नहाओ, रोज खवाओ। अउते ना कि खाबा हम मैं। आओ। ना हम माटी नाई लागत है। भैंसा, भैंसा कहाँ गयो? कहाँ गइस रे? वही घर में पूरा दिन घुसरी रही। का भाई? का भाई? हम ई बताओ, कपड़ा लत्ता पहिरे जात रहन रिश्तेदारी में। तो का भाई? अब ऊ टोय टोय बोलत रही। अब सोचन कि लाई हौदी बांध दी, ऊ खींच के भाग गए। तो का करी भाग गए, हम का करी, जब का करे गए रहो खोले तू? का करे गए रहो खोले? तब का? जब कहित है बेच डारी, बेच डारी, तब तो नाई बेचे देते कि हमार बप्पा मने दीन ही। बेचे लायक बात नैहरे के पड़िया हुआ है। तब नैहरे के पड़िया तब बिगाड़ ऊपर पर पड़िया लाई रहा। तब और का, तू ही तो कहियो मुठा घास ना लाई, ना कहियो हौदी में कोयर डाल दियो, खाली बिगाड़ू मरे। तब काहे लौलियान रहे हो, कहत रहो अपने बप्पस कर दे। अब बड़ी हो जाई, तब तो जब बिकाई तब कहबो रुपया हमें दियो, हमार दादा दीन हा। हाँ, तो दे रही तो लेबे करबे। तब वो बिगाड़ू बल पर ना पड़िया राखो, अगर करे पहुँच हो तो राखो, ना हो का बेच बाँट डारो। आखिर में तो मांगे काहे रहे हमरे बप्पा से? हम तोहरे बप्पा से पड़िया ना मांगेन हा, गड़िया मांगेन हा। अरे तो बेच जान पायो हो ना। उहे तो दिन के ले जाओ पड़िया मरो दिन भर। तो मरबो नहीं का? अब ओका नहाओ धोओ, ले जाओ जैसे बांधो, फिर मड़िया मार लिया थी, फिर लाओ नहाओ धोओ, तब तुहरे दू जने बिगाड़ू जो के काल आयु रहा। काल हुए चाहे जौन हुए, हाँ। बिकाई पैसवा आई तब तो ना ना तुहरे फर फूल लागे, ना ओकरे फर फूल लागे। कौने कुंडली में हमार पंडित देख के ब्याह शादी कराए दीना, कुछ समझ में ना आवत है। कुछ समझ में ना आया। हाँ। इज्जत से जाके भैंसिया अब पड़ियो दो बोझ घास गिराओ, वही खाए पिए परी हाथी, हाथी घास। ना कुछ बाढ़े, ना मोटाए, ना का बताई हाल। कौने दिन उनके लालच में मरा जाइत है कि कहियो बियइहैं तो दूध दही होई। हम्मे तो ख्याल लागत है कि नाही बियइहैं मैं। हे भगवान, काहे परपंच किहिस है तै सुबेरे वैसे हिया? फाजिल बात ना बोले, रेते ना कहे। रेते ना करित बा, जाके हमारे हाँ। के लइके आओ। तुअर मरद होए तमीज से बात के, नहीं मारा मुंह पाछे घूम जाए, सनका है खोपड़ी। ते हरामी मार बतिया कहनी हाँ, का सुनी रे? कही तो जा भैंसे पकड़ के लइके जाता रे, पकड़ ला रे। पकड़ के लइके आओ, नहीं खाना पानी कुछ ना दिया। खाना पानी कुछ ना दिया, हाँ। खाना पानी कुछ ना दिया। दे दिए बे। आए है बड़का। आखिर हम कहित है, तुअरे वहरिया केतना खर खर पानी खे, तई तो वैसे खर खर पड़िया, तो वैसे खर खर। अरे तो पकड़ के ले, का करते खोले गए हम नहीं जनते, जब जाकर देखे कहीं उड़ रहा आई जात तब है। वह सागौने पेड़वा खाई, काव खाई? हम बानी तो ना। हाँ? हम बानी। कब बनती हो? जात रहन देखे जैसे टोय टोय बोले लाग। उ सकलिया देख के बोले लाग होई तोहार। अब तुहू सकलिया देख बोलत हो? चिन्हे बाझी हो बही। हाँ, वो तो मुख लागत है, तुम्हें चिन्हते ना है। मेहरारू हो, दुनिया इलाका कहत है बिगाड़ू मेहरारू हो, ऐसा रास्ता है। और देखो, पहनावा देखो, जींस या ई का निका पहरत ही, धोती ना पहर सकत ही। लग दी सक्कू, दे है खरीद पेटी भरा धरा, का करबो का? हमें नया नया चाहिए। नया नया चाहिए। आए है बड़ा। लायक बांधे दीत है, और खवाओ, और ना उन्हें बेच डारब। ऐसे कैसे बेच देबो? करे खोई जौन कैलू, बेचब जरूर उन्हें हम। तू बेच के दिखाओ। का करबे रे? वो तो टाइम बताई का करब तोहार हम। तब ठीक है, और का? हाँ, लायक बांधे दीत है, आपन खवाओ, हाँ। और मना हो जौन करो, बिगाड़ू या ना तो घास लइहैं कहियो, और ना तो बलिहैं, ना तो नादम डलिहैं। तो पता ही लागी का करिहैं बिगाड़ू, बिगाड़ू कुल करिहैं। कुछो नाहीं करिहैं बिगाड़ू। तोहार दादा हमें नौकर नाहीं कइ के पठइन हुआ कि जाओ पड़िया उन्हें दोनों जन का चरायो खवायो। जाओ अच्छा, लइके आओ पकड़ के हियाँ। हुकुम डलावत ही बैठे बैठे घरे। नहीं। लौट आओ, तरवा ना गए हो, कहूँ दिया दशा फाटी तो दरदवाई नाहीं करे है बिगाड़ू। जौन हुआ गए हो तरवा है परवा खड़ी भई हुआ है। अब कौन मेर हमारी नांग के वैसी? का बताई हाल जीव के बवाल है तू। का भयो? कहाँ रहे तू? जा रहन वादे उ खेतवा देखा अपन धान। अरे भैया, ये पड़ियवा जा रहन हौदिया बान्हे। हाँ। और खींच के भाग गया, देखो तरवा नांग के, अब कौन मेर जाई वही पार हम? अब भाई खेतबो तो फार ली देहिया भार। दहिया फार लियो, अपनो फार जाई दिया। तुहूँ यार, एक तो वैसे काला हौ और हियाँ घमवा मार के भैंस गोर। अरे, अब हम का बताई तुसे बिलान दास, हमार जिंदगी झाट है। केकर? वो हमरा है, वो नरक है हमार ना। तब केकर है? दुनिया में कोई के नाहीं होई। हाँ। घरे जाओ तो मेहरारू कचाहिन किहा रहती। और जब बाहरे निकरो तो ई पड़िया कचाहिन किहा रहती। तब बेच दियो का, का कर? कपड़ा लत्ता पहिरे जात रहे रिश्तेदारी में, तनी काम रहा। हाँ। पैसा कौड़ी मामिला रहा। अब कहन ला हौदिया कह दी। खींच के भाग आए, गयन घरे मेहरारू बताएन, ऊ कहत ही जाओ पकड़ के लाओ, नहीं खाना ना देब संझा के। तब बेच दियो का, का राख्यो? कहाँ बेचे दिए थी, करकच करे ही, कहत ही हमार दादा दीना ना बेचो। ना बेचियो? हाँ। तो कह देवा हमें पकड़े। तब कहाँ वहाँ तो नहीं आवत ही पकड़े। हमरे ऐसे पाए रहे हम ससुररिया से। अब बिलान दास, अब तू घर का मनई हो, तुझसे कौन बात है? ना बाढ़े, ना मोटाए, ना बाहे, ना बियाए। के जानी कौन राखे रहे बहिला ही। अब हाँ। तुम्हें दे दिन बहिला जान के गिले जाओ, परेशान हो। और कहन ओसे, बुढ़वो से अपने कहन सारे से, और बड़के सरवो से कहन कि हमें पड़िया ना देव, गड़िया दे देव, चलाई कम से कम। तो गाँड़ के दे दी बाबू। तैने हाई चोत बैठा ही। अब वैसे तू कैसे तू मोटरसाइकिलिया। हाँ, तो यस कहा तब ना। ओका काव कहत है, गाड़ी कहा जात है ना। तो तू कहा तो मांगन पड़िया और गड़िया, तब अब गाड़ के दी। हाय रे बाप, मने हम होके भूखा हन चोत बैठा। हाँ, तो वो है। गड़िया मांगे ना कि उहसे चलब फिरब, ई पड़िया जू का बवाल दे दी हमरे। हाँ, अब हम वही पूरा दिन ना कहूँ, नात बात भुलाए गयन, होटल भुलाए गयन, चौराहा भुलाए गयन। यह चीजिया हमरे सथवा 6 महीना बीता है, हाँ। वही में पनाह मांग गयन। कैसे हो? ससुरिया हम तो पाए रहन पड़िया। अच्छा। गड़िया नाई मिला रहा, पड़िया मिला रहा। अब भैया, मेहररुआ कोचे रहा हमरे नैहरे खुए। हाँ। तनी भर अगर एक ठो छुटकुन्नी लगाई दियो, हाँ। तो झौ, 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 झौ बाजे। अरे, अब वह हाल हमार बिल्कुल है। अरे, एकदम अपन बहिन माने रहा है ओका भाई। हाँ। हाँ। अब खर खर नहीं मेहररुआ होता है। अरे, यही मेरे खर खर, पन्न, पन्न करा। अब बस यह एक दिन ऐसा करे रहे कचारे, वो झापड़ मारे, हाँ। लातन मुकन। हाँ। अब बलायन व्यापारी, हाँ। अब बेच देहन, छुट्टी पाए गए ना, यादे देखो, गुटखा खाए घूमित है। अब देखो, तोहर जिंदगी और हमार जिंदगी देखो, यह डंडी ले लियो, दिन भर हो हो करो। तू करबो ही है ना, तोहरे क्षमता ना है, तू असल में मेहरा हो। मेहरा का हन यार? हाँ, मेहरा, तू मेहरारू तब तो बात मानत हो। अरे, हम नाई मानी थे, उ कचाहिन करे रहा थी। ऐसे रही तो कुछ दिन बाद गौवा वाले तुम्हें मेहरा और गणुआ कहे लगे हैं बाबू। हाँ। हाँ। तब बेच दी हम तो कहीं। बेच दियो। अब बोले तो मारब। मारब, अब्बे जाओ ना। हाँ। लातन मुकन मार दियो। हाँ। अब्बे ठंड हो जाए। हाँ। अब बेच दियो, अब मोछ टन्नुआ घूमो। तब तो कोनो गहकिया देखो ही। गहकी हम जानी था। हाँ। है हमरे लेकिन तब ठीक है, ठीक है ना? ले आओ, हम बेच दिया। ले जाओ पकड़ के। हाँ। ठीक है, तू चलो ना, हम लाइत है। हाँ? का बताई, चार पांच गांव आई गए घूम के, यक्को सौदा ना बैठा। खर्चा दुनिया का। वो होटल पे जाओ, यह मनई से पूछो, यह गांव जाओ, कुकुर के घर दौड़ा रहो, यह घर से वो घर। और हो चिरौजी बाबू, का हाल? ठीक है बिलान दास, कहाँ रहे हो भैया? बस ऐसा घूमत टहर रहे। अरे यार, आज तो बहुत क्या न कोने मुँह देख धंधवा छोड़ दियो। बे यार, अबही वही तो आई थे यार, थका माता। हाँ। एक्को सौदो ना बैठत भैया कहूँ यार। कहूँ हो जुगाड़ में तो बतइबो। दोनों धंधवा करत हो कि एक्के भैंसे वाला कि उहो धंधवा करत हो? ऊ कौन और कौन कर, भैंसे तो कर रहे। तो तेलवा चटैया वाला कर रहे हो पहले। बा यार, अच्छा, ओका बंद कर दियो। पुराना चीज यार याद दिलावे लागत हो। एक ठो हम पड़िया देखेन है यार। कहाँ यार? और बहुत बढ़िया है। और वो है अनाड़ी। सही? गाभिन करवाई नहीं पावत। हाँ। हाँ, टाइम से ओका सीमन नहीं दियत। अब वो परेशान है, ससुरारी पाए रहा, वो अल्लम गल्लम पाए बेच दी और चढ़ाया है कि बेच दो ना, तू बिलाई नाधा हो जाबो। मने ठीक ठाक लागत है। ठीक ना है। हाँ। ये पड़िया ना आई हुए, हरियाणा के पड़िया हुए बाबू। अरे यार, तब तो बढ़िया हुई यार, लागत। सिंगिया उंगिया जैसा कटोरी है, खुटिया उटिया चढ़ा है एकदम। हाँ। हाँ, या पिछाड़ी उछाड़ी एकदम। और मांग जात कितना है? अब मांग जांच का हमार नाव बताई दियो। हाँ। हाँ, वो ऐसो कचान है, जौन तोहरे समझ में आई, दे दियो। अच्छा। और दे दी, मना नाई करी। आधे दाम पर पाई जाबो, तरा जाने, जतने पड़िया हो, ओकर आधे पइबो। अरे यार, तब तो लागत है आज कोनो बहुत बढ़िया कर्म करे रहन कि तू आई गयो भैया लइके। हाँ, हाँ, कर्म किहा रहे, लेकिन ऐसे ना आए हैं। हमहू के चाही अम्मा। अरे यार, तब यमहा कहाँ हम पीछे हटे वाला हम भैया? 5000 लिया। ले लियो 5000 यार। असल में पड़िया ही 40,000 का। हाँ। और 15-20 में दे दी। तो 5000 तोहरे? 5 हमें दे दी हो। ठीक है भैया। हाँ। तो कौने गाँव ही? अकिल कटवा चला जाओ, बिगाड़ू पूछ लियो। अच्छा। हाँ, बस। ठीक है। बहुत हरामी है काला काला। एक चीज बगदत है लेकिन। यार तू ही चला जा। डायरेक्ट तू ना जाओ। हाँ। एक चक्कर हम जाई, बातचीत की तो कैली। यही ठीक हो रही भैया, आप जैसे मैं नहीं पहचाना, तुम्हें पहचाना था सर, हरामी कहा था। हाँ, हाँ, तो हम बतिया चितिया कैली, दाम दुकान तय कैली। और वही दाम दुकान पर तू हाँ। ले लियो। वही में हमार तहार होइ जाई आपस। हाँ, होइ जाई। तब जाई हम? जाओ यार। ठीक। जल्दी आयो, तो बताओ, चली हाथ लगा। कहाँ गइस रे? बान्ह यहाँ पड़ी बा। इज्जत से नहीं बोला सकते हो, हमेशा रे रे करे रहते हो। का इज्जत से बोलाई? अपने मेहरारू का कोई मूड़े पे नाहीं बैठावत है, जान पाए हो? हाँ, दिल बात ना करो हमसे। पड़िया बान्ह यहाँ सगौनी में यहाँ, और ओका हम बिया डारब, छोड़ब नाहीं अब। बेच के दिखाओ। और भैया बिलानदास का है? बढ़िया, और बिगाड़ू, ठीक। बढ़िया है, हाल चाल ठीक है। और जात रहन चौराहा पे, कहन घूम चली। नहीं, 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 केहू का भयो, पड़िया वाला कहाँ क्या? फिट कइ दिहन। हाँ। पड़िया का बेच डारो। हाँ। कौन पड़िया वाला हो, बेचवा खातिर परपंच करे हो? यही कहती बुलाया रहा बा। चुप रहो तुम, हम बतवाई थे उनसे। हमरे घर का पड़िया। चुप रहो, बताई। हाँ, तब? जैसे व्यापारी है, वो हाँ। नीक रेट दे दे तुम्हें। अरे बिलानदास, उ हाल भय है, वही सागौनिया में दौराई सी ना, कि मार मासा नोच डारिन यार। ऐसे कैसे जान पाबो कि ठीक बा कि नहीं? अरे हम देखेन। अरे वो पुछिया उठाए दौरी रहा, जवन मेर कोड़लाचा है कि जान परे लीलगा। हाँ। हाँ, वही बलथा कोई के तो भाई कपड़ा लत्ता। जल्दी, जल्दी बेच डारो। महिला आए गए। हाँ, अकिल ना बताना, हम भगाई दे अपने मोहरा पर से। चुप रहा, हमारे बुहारी हुआ। नहीं। हाँ। तू सुनो बतिया यार, उका कहा जो लपलपही। का लपलपही? अब तू पाए जब बता दे अगर हमार भाई। चुप बैठी रहो तू। हम ना बैठब, हम बेचब नहीं। नहीं बेचे दियब हम। नहीं बेचे देबो तब लाओ खवाओ बान्हो। हाँ, तो हम बारित खवाई तो। हाँ, खवाओ बान्हो। जाओ घास गन्ना में शिकार ना हो। बढ़िया वक्त दमवा हम फिक्स कर लिहन है। ऐसे कैसे तो फिक्स कर दिया? हित आदमी हो, जानबूझ के हम ओवर दवाई देब तुम्हें। हाँ। हाँ। कै रुपया मिल जाई हो? 18,000 पर फिक्स कर दिहन है। 18,000 तो कम नहीं है। 18,000, 18,000। बाबू, क्यों कर ली? यही मेरा हलतिया देख के क्यों खरीदी? हाँ, तो ना खरीदे ना रे। हम कहने कि कुछ करत ना है। हम बेचब। काहे बेचब? बेचब। हाँ, तब? हम ई कहन है कि जैसे वो कोड़लाचल वाला हम कहन बहुत शुद्धि सुतारी। हाँ। अब वो आई। हाँ। वही खेते में चरत थी। हाँ। यही दाम दुकान कई का है। हाँ। और कह दे वहीं लिहा जा। हमें पैसा दे दिया? पैसा दे अपन ले जा। हाँ, बस। मने तोहार अखिया एकदम चरई गई बाटे, का वो 18,000 के पड़िया लायक बाटे? तब वो 18 लाख के बिकाई? तरह बिका जे भाई, बेच लियो। बेच लियो बाबू, हम चलित है यार। ना गाभिन ना साबिन कितने बिकाई हो? बहिला ही तब का करबो? बहिला ही कितने बिकाई? अरे गाभिन हो तो और रुपया दियत। गाभिन होत ना। हे। हम मार दिया, कसम से बताए, बहुत नीक, बहुत नीक बिगाड़ू। ऐसे मेहरा के साथे पेशावा जात है। आज दिन बात ना बोली। आज तू गड़वा वाला काम नहीं, मेहरा वाला नहीं किहो, बढ़िया काम किहो आज। हाँ। हाँ। भाग जा, जुरपूत नहीं बा, तो हो पाई, का जान लेवा हो, जौन चढ़ावत मेरे मरद के। चढ़ाई कसम से बताई थे हम, बिलान दास हमार करम फाट गए। हम तो भगवान कौने, पता नहीं कौने चीज से हमार नसीब लिखी ना। गधा लाड़े लिखिन होई। हाँ। अब देखा तो, तनिक भर इज्जत नाई रह के बिगाड़ू का, ना तो कोई हित व्यवहारी आ जाए, उनके सामने तो पानी उतार लिए थी। पानी मार बतिया मनते, काहे बेचत है भैंसे? हम बेचब भैंसिया। नाई बेचे दियो। बेचब। देखो, उन्हें पक, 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 पक कराई दियो, हम तुमसे बतवाई थे। हाँ, बतवाओ। तू बेच दियो, भैंस उठाए ले जाई। आई है हमरे घर, जगह मार डारब हमरे घर आई। का मार डारबो? चाहे जे तू ही मार डारब। कुछ नाहीं कह पाइबो तू, नाहीं, कुछ नाहीं कह पाइबो। और पड़िवा बेचब हम, बगैर बेचे नाहीं राखब। खुखुंडी ना धरे हो? हैं? खुखुंडी ना धरे हो जनहरी का? है। तो पियल ना देते हो मुँहम। अरे आखिर खुखुंडी पियले कौन फायदा होई भाई? कम से कम जबनिया चलब तो बंद हो जाए। हाँ, ओकर जबनिया नाहीं बंद होई, चाहे काट लियो तू हंसुआ लइके। हाँ। हाँ। वो बिल्कुल बीछी कारा जाने हो का, ऐसे टन्नुआ हर घड़ी ऐसे दौरा करत ही, दाव पे पेल दी तुरंत। कहाँ अरवा है, देखी तो। अरवा है अबू, का बताई यार, तू बाती गोदा निकारत हो। ना, ओका कुल हटाओ। हाँ। तो मने 18,000 पर ठीक है। हम दे दिया। हाँ। हाँ। जे आई तेहू जानी। चुप रे, चुप, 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 लेडीज, तू चुप। लेडीज के मुँह हम नहीं लागे। औकात में रहो अपने। देखत हव यार। बात नहीं सही तो तोहार नहीं। तोहार मेहरारू पर जाती इज्जत चुप रहो, फाजिल बात ना करो। हाँ, इज्जतिया लूट ली। हाँ, का लूट लेते? इज्जतिया। अरे भैया, हम तोहे इज्जत लूटे नाहीं बलायन। नहीं, वही हम तो पड़िया बेचे बलायन। वही तो कहते तोहार मेहरारू इज्जत करी थे ना, बजुर ते लूट ली। हाँ, बोलो ना पुचुर पुचुर बीच में। हाँ। चुप रहो। कई जन के लूटे न है हम। हाँ। तब हमार नाम बिलान दास है, हम तो बिलाई गए लूटत लूटत। अच्छा। हाँ। इज्जतिया लूटत हो तू। हम सिर्फ जुरते इज्जत लूट ली थे, 2 मिनट नहीं होता कुल छोड़ो, इज्जत बेइज्जत वाला। और हमरे घरे तू का करे अइबो है घरे? हम ना आइब, हमें कौन काम है? ओहे पड़िया बिकाए जाए, हाँ, बस। छुट्टी। हम हूँ अपन जाई, कौन दे 10 रुपया कमाई? नहीं। तब तोहार देहियो जानी, तू बेच के देखो। इसे खवन मेहरारू के मुँह देख लियो तो जाओ, कोनो काम नहीं हुई। काहे घियावत देखा रे हमार मुँह? अब आज जा रहन खेत लिखावे रहा, नहीं लिख जाई भाई। हाँ, भगवान करे ना लिख जाए। वाह लियो, फोन आवत है। का बताई भैया, सुनो बतिया। हेलो। बतवा लियो। नाई लिखबो? देखत हो यार, कितना पनौती है यार। देखो फोन का बतिया कर भाई, सार लिखे नाई तैयार है। हाँ। वो पनौती ही। तो जब देखो पनौती यह लिए ही कि जब से बियाह शादी भवा, बिगाड़ू जेबी में रुपया नाहीं रुका। असल में पहले जब तहार बियाह भय रहा तो तू गोरहर रहे, हम देखे ना। हाँ। लेकिन पता नहीं काहे तू दिनों दिन काला होन जात हो। अरे, उ काला होए के वजह है। हाँ। उ बढ़िया काला होए के वजह के है, वो अपने कलर कइ दी हम्मे तब छोड़ी। तो ठीक है, 18 ठीक है। हाँ, दिहब हम, ध्यान। हम नाहीं बेचे देब अपने भैंस के। तू? तार माछी बेची है, चुप रहो तू बस। अरे हम बेचब भैया, जौन मना होए, जौन होए, देख लिया कुल। ठीक है तब। ज्यादा बोलिहैं तो लतियाई पकड़ के। मारो। हाँ, हम डराब तनी भर हम जाइत, हमरे सामान, लाज लिहाज करत हो, अब जाबे, मारो बल भर। हाँ। मार के देखिए। का देख मार के? मारे तो बताए तोहार हम। अब्बे मारा। मारा। अब्बे मारा, बल भर मारा। अरे, अरे, हाँ। भैया, हम जाइत, हम नहीं तू जा, तू कहाँ के लेके आओ हो? हाँ, बढ़िया बिकी। और हरामी केसे पूछ के ते बेचत है भैंसे हमरे, हाँ? कैसे पूछी? हमसे नहीं पूछे के? हमरे ससुरार मिली रहा, हम्मे दीही ना, हम चाहे बेची खाई। ससुरार के माई हमरे घर से आ है, तोहर कौनो रिश्ता ना है वहाँ से। कौनो रिश्ता ना है? ना है। तब तू हमरे घर का आई हो, घुइया लिए? हाँ, घुइये लिए। हाँ, का ले आई हो हमरे घर? का करे लाइस रहा रे? का करे लाई रहा रे? तब तो गए रहा, उ करे रहे कि करवा दे बियाह, हम जहर माहुर खा लिए, तोहार नाव लेके मर जाब, राड़ होइ जाब, वही जवनिया में यहाँ। हम चाहित कि हम राड़ी होइ जाई। चाहत? अरे, मर्द मनाई चाही। बिना पैसे के इज्जत ना करे हमार। तब कवन इज्जत करे? जब अपना ना इज्जत पहुँचे, तब इज्जत तोहार कहाँ से करब हम? इज्जत पइबे, जब हमरे पड़िया के ध्यान रखबे ते। अब फाजिल बात हमसे केहू ना, तय पे ना लगाए, तोरे हियाँ चलत होई तय पे। हाँ, हमरे हियाँ चलत है। हाँ। चलाई भी हूँ। तो कइ लेबो हमार तू। तय एक हमार बार ना उखाड़ पाइबे, पड़िवा अब्बे हकाई थे। जवन तोरे मिल गई, जौन कइ लिहे। तो बेच के देख, हमहू वैसे थोड़ा चली जाबे। हाँ, चली जा। हाँ, चली हाँ, चली जा। हम भगवान से मनाए थे, या भगवान, उहो चली जाए, तहूँ चली जा, बहुत सुख पाए जाइत हम। हम दोनों से अघान हन बिल्कुल। तोहू से हम अघाई गई। तै अब हमरे घर से चला जा, तुम कोनो खटका नाई है। तोहरे बाप का ना घर, हमरे बाप के घर। तोहरे बाप का हाँ, नाई है। जान पाए हो? अबहीं कुछ तोहार ना धरा हियाँ। ओ हमारो जइया तू बियाहवा करवा दे। जब चाहब, जब ऐसे लतवा मार के ढकेल दियब, जाओ। तोहरे इतना औकात हाँ, नहीं है। कुछ ना है, रोवा ना बिगाड़ू, चढ़ के पे, फाजिल बात ना करो हमसे। ये हाथ के आदमी हो, मार दे। अब तोहार बड़े खजम, अब बहला तन मुँह कर पर घा जाबो तू। हरामी, रोक के पड़िया बिकी। हाँ। कहाँ रहि गए बिलान दास यार, आए जात तो चली हाँक लाई भैंसिया। आइ गया, कब से इंतजार करी थे भैया। इंतजार के बाद में थोड़ा लेट लाग गयो, ओकर मेहरारू ही खौहट। बहुत हरामी नहीं भाई, बच गए ना हम कस दी तब लूट ली थी इज्जतिया है। अरे यार, तू कितना इज्जत लुटबो भैया? नहीं तो हमारा आदत परा है भाई, यही मेरा नहीं बात से पाई तो सुनाओ। हम जौन है तय तमाम कर लेना 18 पर। सही? हाँ, 5000 हमें चाहिए। हाँ। 18 का गन दियो, बस, लाओ पैसा दियो। अरे चलो। हाँ, वो तो है अपने हाथ में पैसा दियो, वो मत दियो ना है। मतलब पाँच तुम्हें दे दी कि पूरा? पाँच, पाँच। हम तो कहते पूरा तू ही धरे रहो। तू हमें दे दियो। ये कितना है? 25,000। 25? हाँ। हम उन्हें में के निकाल के 18 दे दियो। चलो ठीक। चलो। पता ना है कहाँ रह गए, बिलान दासो ना आए देखाने। और से हकाए पका दी, छुट्टी हो जात बवाल। कब से बैठा गोरी थे कि आवे, लौट ना जाए, और घरे ना रहा तो लौट जाइए जरूर। का बताए उन्हों काम। जय राम जी बाबू। जय राम भैया, जय राम। ओ, पड़िया दिखाए लाइन खेतवा में, इन्हें पड़िया एकदम फिट थी। अच्छा, अच्छा। तब ऐसे बैठो। हाँ, ऐसे आओ। यहाँ बैठो। एकदम फिट थी? अरे, इन्हें एकदम पसंद आई गई। हाँ। हाँ, 18 पे यहाँ कहीं कौनो बात ना है, दे दीत है। अच्छा, अच्छा। कौनो चीज भैया हाथ गोड़ देख लियो। देख्या ना भैया। पनगर बहुत ही बढ़िया हमार। कै महीना की? पूँछ उठाए के बहुत भागत ही। कै महीना की? का कै महीना की? अरे बढ़िया यार, तू व्यापारी हो, चूतिया है, दुई दाँत ही और का हो? दुई दाँत ही? दुई दाँत ही। अबहीं भैया सीमन उमन एको बाजी नाहीं लिही थी। चलो, वो काम करवा लिया। हाँ, और ना एको बाजी बोली ही, नाहीं तब कहो कि बहिला दे दी हो। अरे यार, हम जान समझ के कुल ले जाए। कट्टुन दे दिए थे ना, नाहीं बिकात थी तब। अब कट्टुन दिए चाहे जवन दिए। हाँ, हमसे ओसे नाहीं मतलब है। तो हाँक के ले जाबो, लदबो हो। अब भैया हमरे हाँक के ले जाई थे, ज्यादा दूर कहाँ है? देब ना, पहचान तब भैया राही बाटे में अगर भाग वाग जाई तो बिगाड़ू जिम्मेदार। यही जाना है। यही जाना है। भैया। हाँ। हाँ। यह करत का तो उमरिया बीता जात है। हाँ। यही मियर चापब ना, हाँ। वो हील ना पइहैं। अच्छा, अच्छा। तब का? तब मना हो जस ले जाओ, हमसे ओसे नाहीं कोनो मतलब है। हाँ। लाओ पैसा दियो। दियो, पैसा याद हम रखे हैं। ई कावड़वा निकारत हो? अरे पैसवा फाजिल है और धइली ना, 18,000 तुम्हें दे। हाँ, मैं 18 दिया तो सामानवा निकारो, को हमने हम चुरा लिया पैसा उधार। हेलो, ये टोटल 18,000 है। अच्छा। जो इसे फाजिल है, पूछी। हाँ, तो पूछे तो होते हैं भाई। तो पूछे हुए। अब 500 पूछिया लिया था। हाँ? 500 पूछी चलेला। नहीं, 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 वो तो जकर लड़के बच्चे रहत हैं, जे लियत है 500, तो निर्बंध है। तब तोहे का? फाजिल बात ना, केहू निर्बंस का है, मने भैया हमार साल भर गौना गौना आए भाई, गए निर्बंस हो गए। क्या पैसा ई के हो? तार बिटिया हुआ? दुल्हन हुआ मेरे। मेहरारू है इनका है। उनका असल बात वही नवा उमर है। हाँ। तो धोती वोती नाई पहरे थी, कहती हम जींस पैंट पहरब, तो हम कहे पहिरो भाई, कवन खटका है? ई कहाँ लाए हो? हाँ? कहाँ से लेके तू? हमार ससुराल वह दे हुआ है, बतासा जोत। बतासा जोत, अच्छा हो, वो लंग से। अरे वही जा, लड़की हरदम भाग जाती हो। हाँ, बहुत भगियड़ू लड़की ही वहर के। कुल लड़की छिनार। वैसे मने वो बहुत खाऊंट है। हरामी लोग, इज्जत से चुप्पे मार बैठा रहे हो। खरीद लिया तुरंत। हम्मे? हम भैंस व्यापारी हुआ। औकात ना हो तोहरे, पहले अरे व्यापारी हुआ। लाए दी था, जैसा भैंसियन का बेचा जाता है, वैसे हम तोहरो सबका बेच दी था। चुप रहो लेडीज, किडनिया निकरा के बिचवाए हाथ जोड़ ली। हाँ, चुप रहो पुरुष। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक, हम तो चुप हैं। कह लो बकचोदी, कह लो। तो बकचोदी, भैया, कह लो बकचोदी। हे भैया। तो पुरुष और लेडीज के बात करत ही। हाँ। तब बिलान दास? चलाओ तू ला दो, मैं कौन जैसे। आई बिकाई, पैसा हम दे बताई। दे, दे। हे भाई, पैसा को काटे ना। फाटी नहीं पैसा। हाँ, तू जिम्मेदार हो, बताई नहीं। हाँ। 18,000 है और 200 रुपया पूछी है। हे लाओ। हले, का लबन चढ़ाओ। चलो मान गई हो, मान गई। अरे तब मनिहे कैसे नहीं? तो कही तो मान। हाँ, ला तन मुँह कर दिया। ये पैसवा अपन डार लियो, हमरे घरे पैसा ऐसा लेके ना। कहाँ डाल लिया? यही कहती बुलाए रहा बेइज्जत करे। हिया लाओ, भैया। ऐसे कैसे, ऐसे कैसे? हम नहीं चाहिए। अरे यार, कौन है मेहरारू तारी? देखो, हमरे 7 करोड़ पर हमला ना करें, बस का हम बताए दीत है। अरे भैया, तब 7 करोड़ तू आपन बचाए रहो, हम कहाँ 7 करोड़ दे पाए? तहार कोनो डैमेज हो गया था। भैंस बिकाई। कहीं तो ना पैसा बिकाई। लियो, हम ले जाई थे। लेके जाओ, बताए ए, तो पैसा वैसा बाद में ले, हम ले जाए भैंस। ऐसे ही कैसे इनके तू हिम्मत कमन मियर मरा था यार कि एक ठो भैंस ना बेच पावत हो। चुप्पे मार बैठा रहे हो। हम्मे बेच डारे का भाई। एकदम चुप रहो। हम्मे भाई बेचे के लिए रुपया। ऐसे ही कैसे बेच दिया? आपन पैसा पकड़ने फाड़ चीर के बताए, भाग जो मेरे घर से। ए, तमीज से बात कर। 76 में फंसाई दू। कौन 76? ई 76 का हुआ? का जान लियो हर चूतिया हो, जेल हो जाई। छेड़खानी का हाथी तो 77 लगवाए देबे इनके ऊपर। वो बंद हो आखिर हम कही थे 76 77 के कौन बात है? वो जीव के बवाल ही ना पाहे ना बियाह तो का, का करब? चलो, तोहे बतवा, हमें पैसा ले, हमरे ला दी। नहीं, हरे कहुए हम ना बेचे दी अब। हे भाई, नहीं, हरे मिला ई नाई बेचे दी। हम नाई बेचे दी अब। चला का करा जा भैया? कर कचही ही के 76 लगवाई हो? तब कौन नाई बेचे दी अब? चाहे केहू रहे, चाहे ना रहे। 10 आदमी के सामने हमार इज्जत अगर चला गवा, चलत फिरत है इलाका में नाव गंधवा दे है। जबान दिहा रहे हो। चला जाई है घर से। जबान दिहा रहे हो, जबान। अब्बे जाए चौराहा पर, अब्बे कही तक कि बेईमान है साला, हम तो अब्बे हल्ला करब। नहीं, ना कहो, कुछ ना कहो। पे हम चलो। नहीं, हम दिया गाड़ी वाला। कह ले जा। हाँ। ऐसे ही कैसे तू ले लेबो? हे, हे, बिगाड़। हे, देखो हो, पैसवा गंधा। हम ही कही था ना, तू भैंसिया ना बेचो, यही बेच दो यार, हम लिया जाओ ये उनका। अरे, के मेहरारू बेचत है दुनिया में यार? अरे, आता खहुआ ठी ले जाए, खुआ तौला दी का करी? ए, कुछ ना, चुप रहो। ऐसे में घर से निकल ये में ना, पैसा अपन धरो। हाँ। चलो, चौराहा पे ही हमरे बातचीत करा जाई। अरे, बेइज्जत ना करो भैया, इज्जत है हमार। हम करब। का करबो? वहाँ जाओ, जाओ करत ही यार, मेहरारू तहारो। निकल यहाँ से, निकल। बेइज्जत ना करो, रह दियो। करबे हम। चलो। लाओ रुपया वाला। हेलो। ऐसे ही कैसे लिए दियो हम रुपया? दियो बिलाल। अब्बा है, तुहे चप्पल चप्पल मारे, बब्बा घाय जाबो तू। भाग चल, भाग। हाँ। उठाओ पैसा यार। चलो निकलो, जाओ। हे भैया, हाँ? लाओ, सुनो। हम कर का चाहत हन ना लिया। ना लियो तू। ना, ये लाओ पैसा, हमें दियो यार। कर मुँह दिया के लेके जा यार हमारे। हाँ, जा। अरे भैया, तू हमें दियो पैसा, हम बेच दिया। चलो बिलान दास, हमें ना चाहिए सब। ले लो भैया। नहीं, नहीं, बहुत नीच मेहरारू यार तो। नीच ही, हरामी ही, तोहरे इलाका कैसे हुआ कहे? भाग, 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 भाग। कुकुरिन कहूँ का? ए बताओ, कौनो मेर गहके पिट के हन, और लौटार दिहो। गहके भी अच्छा अच्छा ही है, समझे कि नहीं? अच्छा बच्चा से मनाए मतलब है, हमें बेचे के बस। हम नाई बेचे देब। नाई बेचे देबो, काहे ना बेचे देबो? जहिया खरीद के लाए, वही दिन बेच लिहो। हमार धन हो, तोहार नाई हुए। तो तोहार धन हुए तो खवाओ बान्हो। हम खवाए बान्ही। बिगाड़ू बात से उंगली ना लगाई हम ना लगाए तै। हाँ, और तै पे ना बात जाने रहे, नहीं पड़िया चलत हो कुहुर बहा दिया। मारो भर ना बताई। हाँ। बाटी, मरद होई ना तो इज्जत करी थे ना, अब तक तोहार बताई थे। एक काम करो, तू रहो, अब आपन पड़िया ले लियो रहो, अब एक ठो अपने बप्पा से कह दियो पड़वा दे दिए। हाँ, चल। तीनों जने काटो, हाँ, अब बिगाड़ू जात हैं अब घर छोड़ के। जा तो हाँ। खुद नहीं मेरा बस यार नहीं पड़ा। रहो ही। काटो रनापा। हाँ, हम रह लिए भाई। हाँ? जा। रह लियो। जा।